अरे सुनामी, जरूरत नहीं है तेरे इन खौफनाक लहरों की, जिंदगी में खौफ लाने के लिए तो घरवाली ही काफी है। बनवारी भइया, का हाल है? ठीक है बाय बे, आओ बैठ। ई काव खात हौ भइया, बिमल? हाँ, इहै जात रहन खाए। अरे भइया क बात, गुटखा उटखा खाए कैंसर होत है, हियाँ लाओ हम्मै दियो। अच्छा। वैसे बनवारी भइया, गुटखा उटखा बहुत खराब चीज है, यही लिए हम एका खाए के खतम कइ दीत है। ना रही बांस, ना बाजी बांसुरी। यह मेरवा त करत ही तैं, मरे के बाद आन्हर होइ जाबे। उ तो सबका हुआ के। सत्यार बैठा हो, चलो चली चौराहे पा। मने अपने घत समझे है का, ना आगे नाथ ना पाछे पगहा। ई देखात नाई है तोरे, मसूरी पीटत रहन। खेती किसानी में बड़ा मेहनत है ए भइया, हालत खराब है। लेकिन का करिए भइया, करबा ना तो खाबा काव? बनवारी भइया, ई खेती किसानी में बड़ा मेहनत है, ई सब छोड़ो, तू लड़ि जाओ चुनाव, फिर देखो होइ जाई रुपया ही रुपया, फिर सारी मुसीबत खतम। एक चुनाव हमसे गलत भय, आज तक हम झेलित है, जिंदगी तबाह होइ गए है। हम तो यही लिए करबै नाई किहन। करबै नाई किहो कि कौनो पूछिन नाई? अरे नाही यार, कौनो जमाना में हमहू दिलीप कुमार से कम नाई लागत रहन। एक से एक लड़की हमरे पा मरत रही। मरत रहिन होइहैं, तोर सकल देख के बकरी मर जाए, लड़की तो खैर छोड़ो, कौनो बड़ी बात नाई है। कबो कबो लागत है कि हम सही किहन है। काव सही किहो दोस्त? स्त्री खातिर पहाड़ तोड़ के लोग रास्ता बनाई दिहिन, और तो और ताजमहल तक बनाई दिहिन, और तो और हाथ के नस काट लिहिन। अच्छा, तो यहमा तकलीफ के कौन बात है? तकलीफ यह है कि स्त्री लोग पुरुषन खातिर काव किहिन, यह सोच के हम सादा जीवन उच्च विचार वाली भावना राखेन। ना रही बांस, ना बाजी बांसुरी। कहबवा तोरो गलत नाई है, लेकिन सहियो नाई है। जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। हे बनवारी भइया, जमाना बदल गवा है। जमाना नहीं, तुम्हारा नजरिया बदल गया है। बनवारी भइया, छोड़ो दुनियादारी। हम कहाँ पकड़न हन बे? अरे, ऊ बात नाई, हम कहित है यार, बड़ी कड़खी है। कौनो धंधा, बिजनेस, व्यापार बताओ यार, नाई तो मर जाए के परी भूखे। हाँ, हाँ, अब बात होइ जाए कुछ बिजनेस के। काहे से न भइया, अगर जवानी मा आराम करबो तो बुढ़ापा बड़े कष्टदायी रही, अउ अगर जवानी मा मेहनत किहे रहबो तो ओकर फल बुढ़ौती मा कटबो। सही कहो बनवारी भइया, अब मुद्दे पा आओ। ई बताओ, तै कंपाउंडर बनबे? बन जाई, लेकिन डॉक्टर कहाँ है? और हम्मै कंपाउंडरी पर राखी किए? का रे सारे बैल, एतना बड़ा डॉक्टर हम खुदे बैठा है, तोरे देखातौ नाई। सबसे पहिले तो तोरे आँखी का इलाज करब हम। बस उहे वाली हाल होई, भूसी प धई के पीटो फार, चली गवा तब पुन्नी उधार। जवन थुअर बहुत देखातौ है, उहो गुल्ल होई जाई। देख सुखवा, हल्के मा ना ले, कल्हिया लखनऊ से लौटा रहन, ट्रेने मा एक मिला, किताब बेचत रहा कि 24 घंटे में डॉक्टर कैसे बने। ऊ किताब हम लिहन अउ बीसे घंटा में पढ़ ढारेन, अउ तू हम्मे हल्के मा लियत हौ। अरे नाही यार, तू तो बड़े सुअर इंसान हो यार। अरे मने फेमस इंसान हो यार। तो देर कह बात का, हम डॉक्टर, तू कंपाउंडर, चलो होइ जाओ शुरू। एगो बात बताई का बतावे देबू का, लाइल बानी सेनुरा लगावे देबू का। यही मेर भोजपुरी गाना गइबो तो चल भाई डॉक्टरी। देख, तै कंपाउंडर है तो कंपाउंडर घत बात किया कर, डॉक्टर ना बना कर। मने मरीज के बीमारी ठीक हुए से मतलब है कि हमरे नाच अउ गाना से? हम नाची अउ चाहे गाई, उन्हें ठीक हुए से मतलब है ना। ठीक है प्रभु, आपै बड़ा हो, आप नाचो और चाहे गावो। पहिले तो तै वहाँ पे पैकी उतर, उ मरीज के बेड हुए। अरे यार, मरीज का ठीक हुए से मतलब है कि ई मरीज के बेड हुए, उ डॉक्टर के कुर्सी हुए, ऐसे कुल से कवन लेना देना? देख, जवन कही वतने कर, नहीं तो सस जैसे कंपाउंडर घूमत हैं गली गली मा। अरे ठीक है यार, अब खुश हो ना? हाँ, गोहुआ काटे से तो बढ़िया है, छाहे छाहे है, 300 मिल जाई संझा के। अच्छा, ठीक से खड़ा होइ जा, ग्राहक आवत है। अब यार, दिया ना जरते तो नीक रहा, अब ठीक से कवन मेर खड़ा हुआ जात है? अरे, अब मुँह बनाए हो ऐसन जैसे माहुर खाए हो। अच्छा, अब ठीक है ना? बहुत ठीक नाई, लेकिन काम चल जाई। भैया, डॉक्टर आपै हुओ? नाही, जादूगर। गलत जगह आइ गयन भैया। अरे डॉक्टरै होई काका, आवो, लेकिन कौनो जादूगर से कम नाई है, बीमारी चुटकी मा ठीक करित है। बताओ, का समस्या है? भैया, देहिया घहरात है और जोर से हरहराई के बुखार चढ़त है। चिकनगुनिया बुखार होइ गए है। तै चुप रहा, डॉक्टर तै है कि हम? ई बहुत गंभीर बीमारी है। उठाओ है जवन दवाई रखा है रैक में। चाचा, ई लियो दवाई, एंटीबायोटिक है, सब में काम करी। मूड़ पिराए मूड़ में लगाओ, देह पिराए देही में लगाओ, आँख पिराए आँखी में लगाओ, दाँत पिराए दाँत में लगाओ, जुलाब हुए तो तीन टाइम खाओ। अच्छा डॉक्टर भैया, अब चलित है। ठीक ठीक, कौनो समस्या हुई तुरंत संपर्क किहो, समाधान के गारंटी है। और हाँ, 450 रुपया भाई काउंटर पर जमा कइ दिहो। ठीक है भैया, ठीक है। आओ काका, बैठो। बताओ, का समस्या है? डॉक्टर साहब, यह पेटवा बड़ी जोर जोर से पिरात है। ई बताओ, दारू पियत हो? हाँ डॉक्टर साहब, थोरेक मंगायो, यक्के पैक पीबे। अरे, मेरे कहने का मतलब है कि शराब पीते हो, इसीलिए तुम्हारा पेट पिरा रहा है। हम्मे तो लागत है इनके किडनी खराब होइ गए है। बहुत बड़ा वाला डॉक्टर ना बनते, उठाओ सिरप जौन रैक मा लाग है। लियो पकड़ो। ई लियो सिरप, इसको पी के मोहब्बत में अच्छी तरह धमाल करें। सिरप को अच्छी तरह हिलाकर इस्तेमाल करें। मेरा दिल टूट गया जब उठी उसकी डोली, सुबह दोपहर शाम बस एक एक गोली। और कोई समस्या होगी तो सर्र से संपर्क करना हमसे। ठीक है भैया। काका, 450 रुपया काउंटर पे जमा करते जाइएगा। ठीक है भैया। डॉक्टर साहेब, ई हमार लड़का हुए, देख लियो। देखेन, समस्या बताओ। डॉक्टर साहब, मेरे लड़के का स्क्रू ढीला हो गया है। वो कैसे? ये बम्बई से ट्रेन में सफर करके आया, रास्ते में लोगों ने कहा, "थोड़ा खिसको, थोड़ा खिसको, थोड़ा और खिसको।" ऐसे ऐसे में इसका दिमाग खिसक गया। अरे यार, ये तो बहुत सीरियस कंडीशन है, इसको किसी दिमाग वाले डॉक्टर को दिखाओ। आपके पास नहीं है का? अरे, मेरे कहने का मतलब, इसे किसी न्यूरो स्पेशलिस्ट को दिखाओ, जो केवल दिमाग का स्पेशल डॉक्टर होता हो। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, ई काम बढ़िया किहो बनवारी भैया, ज्यादा रिस्क वाला मामला न लिहो। हाँ, नहीं लेनी के देनी पड़ जाए। मने तोका हम बौरहा लागित है? हाँ, तब और का, बिल्कुल। तो हम खाली देखही में लागित है, लेकिन हई नहीं। पैसा हम्मे भले प्यारा है, लेकिन जिंदगियो हम्मे बहुत प्यारी ही। जिंदगी रही तो पैसा बहुत आई। रिस्क वतने लियो जितना झेल लई जाओ। अगला पार्ट यहीं से चालू होई, देखब बिल्कुल ना भूला जाई आप सब। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। अगर वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई।